जंगलवा में कौन मंगल करे में लपटियान है हो? हैं? ई तीन दिन के तपस्या में भगवान डराइ गए हमसे। हमें लागत हमरे तपस्या में बड़ा दम है, अप्सरा भेज दिहिन तपस्या भंग करे खातिर। अप्सरा नाई हम, तोहार नानी होई, अँखिया खोला तब बताई। हमरे नानी तो सैकड़न साल पहिले मरि गए रही। भगवान, कौनो मिस्टेक होइ गा तुमसे का? अरे अँखिया खोल के संझा में खड़ा होइ जा मनइया, नहीं अब जो हमसे मिस्टेक होइ गा ना, तब बहुत ज्यादा पछताए के पड़ी तुहैं। मनफैला, तू हो, मारी एकदम मन खट्टा कइ के धइ दिहो हमार तू। आखिर जैसा 50 के अवस्था पहुँचित बा, अब भगवानों का न भजी हम, हैं? तू चाहत का हो, यह बता दो खाली बस। तू कौने भगवान का भजत बाटे और कौन तपस्या करे हियाँ आए हो जंगले में, एका हम खूब अच्छी तरीके समझित है। अब इज्जत से उठ जाओ या अपन टंडीला उठा घर के लंग प्रस्थान कर दियो, ना अब घेर्रावत लेके चला बेहचे तुहैं। अब उ रकम घेर्राई कि देहिया भेक कटि जाई, कहूँ देखावे लायक न रह जाबो तू। नहीं, नहीं, मनफैला, ई तो बिल्कुल न होइ पाई, कौनो कर्मे न होई। काहे से कि हमार मन अब मोह माया से दूर हो चुका है, एकदम विषय वासना से दूर चला गया है। यही लिए हम आत्मा को परमात्मा से मिलाने के लिए जंगल की तरफ प्रस्थान कर दिया हूँ। अब यहीं बैठ कर हम सीधा भगवान को भजूंगा और ये दुनियादारी, धन, दौलत, संपदा सबसे दूर हो जाऊंगा। ये हमने अपने मन में विचार कर लिया है, एकदम ठान लिया है। अब जब यह बीच में तू कौनो मेर अड़ंगा डारे के कोशिश किहू, तब यहीं से उठब, सीधा सुप्रीम कोर्ट के लंग जाबे का बताई देत है। अरे पहिले हमसे निपट लियो तू, सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट बाद में देख्यो। हम खूब नीक के समझित है कि तू कौने आत्मा का परमात्मा से मिलावे हियाँ आयो है। आत्मा का परमात्मा से मिलाई है आए। मोह माया विषय वासना से दूर हो चुका है। और जब उठत हो कि नहीं उठत हो तू, तोहरे सबुरे बहा गंधैला में नहीं जाओ। ऐसे हगी गाड़ी तपस्या कइके परमात्मा से मिले लागे तो काहे तकलीफ ये रहे है संसार में। यही से कह देत है कि इज्जत यही में है तोहार। चुप्पा उठ के घर के लंग चलो। हे मनफैला देवी, फालतू बतकही नहीं करने का हियाँ पर। गजोधर पांड़े मन में ठान लिया है तो ठान लिया है। अब भगवान से हम मिलकर ही रहेंगे कौनो भी सूरत के अंदर। और हमरे अंदर परमात्मा के दया से इतनी शक्ति ताकत आइ गए है ना कि जब बिना मतलब हमार तपस्या भंग करे के प्रयास किहू, तब अब्बे सराप दे दिया, ठाढ़े भस्म हो जाबो यहीं। यही से खाली इतना एक कहना है कि चुप्पा यहाँ से घूमो और घर के लंग निकल लियो सन्न जनी। दोबारा जंगल के लंग रुख न कइ दिहु गलती से, नाई गजोधर पांड़े भुला जइहें कि तू हमरे मेहरारू रहिउ। ना, ना, तो आज तू शक्ति अपन देखाइन डारो। बहुत दिन होइ गए, आज 18-20 साल होइ गए बियाहे के, तब से तू अजुराए अजुराए रहत हो। आज देखाई दियो हमका, देखिन के तब मानब। और जौन ई भगवान से मिले तुहें बड़ी ज्यादा खजुली उधिरान बा ना, एका खातिर मेहनत न करो, कौनो त्याग तपस्या के जरूरत नहीं है। तोहार अगर इतनी मनसा है मिले का, तब 5 मिनट के अंदर तुहें भगवान से मिलाए देत बा। सारा मनोरथ पूर कर दिया तोहार, ये जंगल में केहू देखऊ सुने वाला नहीं बा हियाँ। अरे पांड़े बाबा, हियाँ जंगलवा में कौन उत्पात मचाए हो तोहरे दुआ परानी हो? ऐसा जब यह कुल करे रहा तो घर ही बैठ के अपन प्रेम से किहे होत, हियाँ जंगलवा में काहे बिना जरूरत के अशांति फैलाए हो तू हो? उत्पात नाई मचाए हन, कौनो अशांति वशांति नाई फैलाए हन काका। जैसा गजोधर पांड़े अब मोह माया से बिल्कुल दूर हो चुका है, विरक्ति को प्राप्त कर लिया है, यही लिए ये गृहस्थ आश्रम छोड़ के हम जंगल की तरफ प्रस्थान कर दिया हूँ। ये बहुत शांत स्थान है, यहीं बैठ कर तपस्या कर रहा हूँ और जब तक आत्मा को परमात्मा से नहीं मिला दूंगा तब तक हमारी तपस्या लगातार चलती रहेगी। अब तोहरे सब देख लो यह महिला का अत्याचार, ये हमारा तपस्या भंग करने के लिए जंगल तक चली आई है। हमारे से पीछा छुड़ा दो काका, यह जान लो कि हम अब सांसारिक एकदम मोह माया से दूर हो गया हूँ। बड़ी जल्दी फैसला कर लियो पांड़े जी। जैसे तोहार जवन हरकत रही है गांव जवार में, जवन कुछ करनी करतूत तू किहे बाट्यो, वका कुल मद्देनजर रखते हुए तोहरे यह काम पर कौनो भरोसा नहीं उत्पन्न हो पा रहा है और कौनो बात नहीं है। यही नाते मनफैला परेशान बाटी। एकरे पीछे कुछ न कुछ तो गहरा राज है पांड़े जी। वका तू कबूल दियो, ओकरे बाद तपस्या करो, नहीं जौन मन कहे तवन करो। फिर वह बतकही किहो तू काका, मने आखिर भगवान का भजै खातिर कुछ हमें अप्रूवल लेक परी, दरखास्त देक परी कहूँ जाए का, का बताओ। हम चाहे जस रहेन हुए, वैसे कौनो मतलब नाहीं है। अब हमार मन भक्ति की तरफ लाग गया है, तो केवल भक्ति होगी, तपस्या होगी, त्याग होगा, हर चीज होगा और कुछ नहीं होगा। तोहरे सब खाली एक बात बताओ कि मनिया इतना जल्दी कैसे हियाँ पहुँच गयो भाई? हम तो ई काम बिल्कुल एकदम गुप्त तरीके से किया था। बकलोलई करबो त थाह लागिन जाई पांड़े जी। जैसे तू अपने मुँहे कहत बाटे कि धन दौलत मोह माया विषय वासना से एकदम विरक्ति का प्राप्त कर ले हो। बाहर जंगले निकरे के पहिले तू आपन बियाहे वाली शेरवानी OLX पर बेचे खातिर डार दे हो। अपहर आपन फोटोइयो लगाए हो, तमाम मैटर लिखे हो कि खाली एक बार पहिरी गई है, 22,000 की खरीदी गई थी, खरीदने वाले बोली लगाने की शुरुआत करें। पहर पतौलता लिखे बाटे, जंगल का एड्रेस देहे हो, वहीं कुल से कुल थाह लाग है। तैसा एक लंग डिसाइड कर लियो, चाहे धन दौलत के लंग रहो और चाहे फिर तपस्या त्याग करो आपन। अब तू दोनों लंग चलत हो, तब यही मारे सब पता लगा लिहिन कि तू कहाँ हो सकत हो ऐसा। हाँ हो पांड़े जी, जैसा उ शेरवनिया तोहरे बियाहे के रही, टांगी रही तो कुछ किराया थोड़ा लागत रहा, वका बेचे बिकिने तुहे का काम लाग गए अचानक मा? बियाहे के शेरवानी के नाम न लियो काका। रामो राम बताई तुहसे, जब जब ओकरे ऊपर हमार निगाह जात रही, बहुत कष्ट होत रहा अंदरूनी। इहे शेरवानी पहिर के हम गुलाम होइ गए रहा, ना पहिरे होइत तो अपन आजादी से निर्द्वंद घूमित। ओका जाय दाईं देखत रहन, ताय दाईं हम डिप्रेशन का शिकार होइ जात रहन। यही नाते ओका घर से दूर करे के प्रबंध किहन रहा। लेकिन हम का जानी कि वह जीव का काल होइ जाई। गलती होइ गई, बहुत भारी ब्लंडर, मिस्टेक। जंगल वंगल के पता नाहीं डारे रहा हम, लेकिन अब होइ चुका है, का करी राम। नहीं, नहीं, तू कुछ न करो, अब जवन करना है मैं करूँगी। आजु के दिन ई सारा गुलामी से तुहें आजादी दे दियब हम, एकदम निर्द्वंद होइके तू टहरबो। तू आज के बाद जब आपन नाव सुधियाई गयो ना, तो हमहू कलानाथ के बिटिया ना, एका जाने रह। अरे तो पांड़े महाराज, जब उ शेरवनिया तू बेचे के फैसला कर डारे रहो, तो आखिर ओकर दाम दुकान नगदिया के तब घरा छोड़े होते। का जरूरत रहा बिचौपुर मा घर से भाग जाए के? और हमरे विचार से तो बेचे बाचे कौनो कमवा नाहीं रहा। वका उठाए कौनो गरीब गुर्गा का दे देते, 4-6 महीना पहिर लिया तो ओकर दाम कौड़ी तर जात कुल। अब कुल काम बेबुद्धि के करबो, ओकरे बाद त दाहा रोवे चालू कर देबो। ई बहुत गलत काम तू कर डारे है पांड़े जी, बहुत ज्यादा। हाँ, एक बात औरो है पांड़े, कि जैसे जब तुहें तपस्या उपस्या करे के रहा, तब देश छोड़ देहे होतो। देश छोड़ के नेपाल से आगे निकल जाते, हुआँ हिमालय के चोटी पर बैठ के प्रेम से तपस्या करते। हुआँ नेटवर्क फेटवर्क, मोबाइल सोबाइल का कौनो काम ही नाहीं रहत, एकदम देश दुनिया से दूर रहते, केहू चाहबो करत तब तुहसे न भेटाए पावत। ई कुल खरस्ता हरदम खरती दूर होइ जात। तब तू तपस्या करे ठाने तो ठौए गाँव बगलिया जंगल मा घुसरी आयो। कुल काम गलत किहा है तो कुल मिलाए के। आय काका, कुछ समझते हो हइया नाहीं। ऐसा हुआँ पहाड़वा पर काव मिलत, पाथर और बर्फ छोड़ के कुछ देखाई नाहीं परत हुआँ। जंगल मा आवे के फैसला हम बहुत सोच समझ के किहन हा काका। ऐसा ही मैदानी क्षेत्र का जंगल हुआ, हियाँ अपन कुटिया उटिया बनाए लिहन प्रेम से, अब तपस्या करे शुरू कर दिहन। 2, 4, 6 साल, 8 साल तपस्या के बाद जब ओकरे सिद्ध हुए के लम्बर आवत तो भगवान डराते हमसे। और डराए के तपस्या भंग करे खातिर दो चार ठो अप्सरा जरूर भेजते। वही इंतजार में रहन कि जो अप्सरा पठाइन तो फट से यहीं सेटल होइ जाबो, नहीं साथे अब प्रेम से जिंदगी जियब, सारा खरस्टक एकदम ओराई जाई। अच्छा, अच्छा, तो ई कुल मामला अप्सरा के तलाश में किहो है कोहो? ओहे हम कही कि कहाँ से तोहरे ऐसा आदमी तपस्या के लंग चला आए। ओकरे ऊपर से ज्ञान दिए चले है कि मोह माया विषय वासना से दूर होइ गयन है हम। अरे तोहरे घटिया के बारे में हम खूब नीक के जानित है, रग रग से वाकिफ हन तोहरे। रहा, रहा, तोहार भेंट अब्बे हम अप्सरा से कराए जाइत है। अब ये महन कौनो गरबा गुंजाइश नाहीं रह जाई। यही लगा रे सारी मनसा तोहार पूरी कर दे, तब यह जंगल से बाहरे चलब। आही में अप्सरा, अप्सरा गलती से डंडियाई गए है मुँह से। हम तो परम पिता परमेश्वर से मिले के इच्छा लइके हियाँ पहुँचन है भाई। अब वह एक बात पकड़ के ओका खींचो ना, वो गलती से मुँह से निकरा है। नहीं, नहीं पांड़े जी, गलती से सही बात तोरे मुँह से डंडियाई गए है। अब तोहरे दुओ जने यही निपटाओ सुलझाओ, हमरे सब चलित है भैया। अरे नाही काका, बिचौपुर मा छोड़ के ना भागो भाई, नहीं मार डारी हियाँ के छोड़हू वाला नाही है अम्मा। पांड़े जी, तोहार आपन निजी करनी करतूत हुए, वकर फल तो भैया तुहीं भोगे के परी, हमरे लोग कुछ नाई कह पाइब यह विषय में।